चुरटी खाबे का? चुरटिया खाबे? अरे भैया, भैया, जय राम। जय राम भैया। दूरी पे, दूरी खड़ा हुआ। का बा भाई? दूरी खड़ा हुआ। का बा बतावा? ये पेट्रोलवा चाहत रहा। पेट्रोल कै लीटर? 1 लीटर चाहत रहा। ले ला, ले ला, उहे वाला है, लीटर ले ला। कै में देता है? 5 रुपया। 5 रुपया इतना ज्यादा है। कौन ज्यादा है? 500 में लेत है, ले ना, हटा ना ते। लूटत है, तू लूटत है। लूटत नाही, डल परे तो लेते, डल रहे, आज लेबे के नहीं है। हम कंप्लेन कर देब। जा कइ दे जौन करे। ब्लैक बेचे के नहीं है। जा कइ दे जौन करे, तो इतना मेहनत से हम इतनी बड़ी लाइन लगाए, लेके आए, परेशान भए, इतना नहीं बतावा तू हमका। हाँ रे। ले भाई। इतनी बड़ी लाइन लागत है, लाइन लगाते आए, ले भाई, जानता नहीं। हाँ। अरे वाह, 500 लावा ले। 500 है। ले, जा। अब देखर, तुका कंप्लेन कर दी, बता। जा, जौन करा था कर ले, हुआँ लाइन लगा, परेशान होई तो होता नहीं, ना आवा हाँ कंप्लेन करे। हाँ, दोनों तरह हम पाए तो बतावा था, हाँ, ती लाइन लगा के आई दे। कहो भैया। भैया। तेल ओल मिलता है? हाँ, तेल मिलता है, 2 लीटर, 5 लीटर है। यार, हमार गड़िया खड़ी होइ गई यार, रस्तवे में यार, हाँ। एक जात रहे यार। ले ला ना। दे दे, ये दे दे, हाँ। 5 लीटर वाला। 5 लीटर वाला। कितने के देगा 5 लीटर वाला? 2500, 2500 लाओ। अरे भैया। यार, तू तो बताओ था इतना महंगा। महंगा नहीं है, लेट हो ले ना, हट जा फिर। अरे यार, 100 रुपये मिलता है वो। जा ले ला, हम इतना लाइन लगा के आई, बताओ तो 100 रुपये मिलता है, जा लेके आवा, जहाँ मिला तो फिर। यार, गाड़ी हमार पंचर उ होइ गया है, हाँ, तेल खत्म हो तो 2500 लाओ, जा लेके ना यार, हम का मना करते का, ले जा। अरे यार, गजब। एक अच्छा बताओ, एक है। एते 2 लीटर है, 1000। 1000? हाँ। अरे यार, तू तो 1000। अच्छा, कुछ कम कर दे। कम वम नहीं, 1000 से। 100 रुपया कम कर दे। 100 रुपया नहीं, 1000। 100 रुपया कम कर दे बस यार। चला, 480 दे। 480 नहीं, 2 लीटर है ना? ठीक है, तू हमारा बिरादर है, चला, तू तो हम दे देता ही। कितने में? 900 दे। 900? हाँ, 900 दे। ले भाई, 100 रुपया कम है। हाँ, चला, 100 गिन ले, एकदम फिर ज्यादा है जानो यार। एकदम ज्यादा है। 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 यार, कहाँ ज्यादा है? अच्छा, ठीक है। हाँ, ले जा, जा। ले जाते हैं। हाँ, वाह, चला, एक से बचा है। अहो, ये बताओ, का हाल ये है? ठीक है। तोरे कहती तेल ओल के सब समस्या सही है? अरे साहेब, का करी हम? हाँ। टंकी में बहुत सस्ता देता है। हाँ। भले 1 घंटा लाइन लगावे पड़ता है, हाँ, लेकिन, हाँ, अब लाइनो नहीं लगावे पड़ता है। हाँ। लेकिन ब्लैक में 500 रुपया लीटर बेच देता है। कहाँ है, हमको बतावा तो, चली हम आज ओकर छापा मारी तो। हाँ, चला आओ, चला, तुका बताई, एक जने हमरे गाँव में है। कौने कहती है घर? वाह, वही कहती है। चली। चला, पैदल चला, बहाना से। पहले तेल दे दे पहले। हाँ, चला। कितने देता है? हाँ। हाँ, तो वही हिसाब से चला जाए, ठीक है? ठीक है, चला, आओ, चला। चला। वही हिसाब से चली, नहीं जानो, नहीं जान जाए कि साहेब है, हाँ। हमका देवे ना, सस्ता देला के। हाँ। बताया थी तू, हाँ? ठीक है। ठीक है, ठीक, चल। तू परेशान है, हाँ? अरे तेल साहेब, जब लाइन नहीं लागत है, धक्का दे, जब लाइन नहीं लागत है, तो काहे बिना तू परेशान है? चला। अरे आज साहेब, लेकिन साहेब ना कहे, हाँ। हाँ, नहीं तो जान जाए कि हम साहेब हैं। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। हम चला, आवा, चला। कमाई तो मजे से होइ जाए यार। कहो, तेल मिल जाए? हाँ भैया, तेल मिल जाए। कितने के देता है तेलवा? भैया, कौन लेबे भैया? अरे, हमको वो छोटको दे देते हैं। छोटको 1 लीटर वाला? हाँ। भैया, 500 ते। चुप रहा। 500 भैया, 500। 500। अच्छा, नहीं लिया तेरे का? हाँ, नहीं बताए यार कि वो तेल मिलता है बिना मतलब। अच्छा, अच्छा। 500 ते भैया, 500 का है? हाँ भैया, 500। 1 लीटर 500 का तू देता है? लेट होला नहीं, अच्छा जानता नहीं, जा। अच्छा। लगावा, फिर अपनो बता देते हैं। हमका जाना था कि यही? अरे, जहाँ जे हो गया, हमसे का मतलब है, जहाँ जे हो गया तो। हाँ रे, अपन आई लगावा। हमारे पुलिस आवती है, तुरंत आवती है। जा कर ले। हम चेक करे आवा ही, समझा? हम ऑफिसर कौन सा रूप आ तू ऑफिसर आ? हम ही आवती है, हमें पता नहीं, तेरो ना मिले, जा, हटा, जा, जा। अरे, अबे हमका तू जनता नहीं। साहेब है, साहेब। कौन साहेब है? देख, देखा। अरे, अरे, अरे साहेब, नमस्ते साहेब। हाँ, रुका, रुका, बैठा, बैठा तू। ए, हाँ, पकड़ा, इनके पकड़, पकड़। अरे साहेब, गलती हो गई साहेब। का गलती होइ गई? हाँ, हेलो। अरे साहेब, रहा जा साहेब। यहाँ एक आदमी फर्जी तेल बेचता है, पैसा वैसा काम नहीं है, समझा? और यहाँ जल्दी आवा तो एक गिरफ्तार करता ही तुरंत। अरे, ई काम नहीं है घूस वाला। अरे साहेब, रखा। अरे साहेब, अरे यार, तू नहीं समझता है। यही सब की वजह से तेल जब मिलता है, तो काहे बिना सब जने परेशान है? हाँ साहब, मिला था, हम तो वैसे कमाए बिना तरे रहे साहब, मिला था ये यार। चला, अब गलती ना करे, ठीक है? और टंकी उनकी कुल मिला था साहब। हाँ, पूरे टंकी में कुल तेल मिलता है, फर्जी ना करत जा सब जने, ठीक है? ठीक है साहब। अरे यार, तू चुप रहा पहले यार। ठीक है साहब, हो जाए साहब ना। हाँ, अब एक हाथ दुकान हटावा। हाँ साहब, लाई चलो। दुकान हटावा हियाँ से। ठीक है साहब। हाँ, तेल, फर्जी तेल ना बेचा। 100 रुपये में बेच दी साहब। हाँ, 100 रुपये में भले बेच दे, हाँ। ठीक है। लेकिन अब लाइन नहीं लागत है ना साहब अब? ना है, कतो लाइन नहीं लागत यार। कुल मिलता है तेल ना। कतरा है ना, टूटा दे दिया। का लौंडा कुछ कहे ना। हाँ साहब, तो ना हम देते हैं। ठीक है, हम जाते हैं, अब तेल उल सही से। हाँ। दुकान बंद करा।